हे। का है? मने हमार नैहरवा यही है? तब कहाँ है? इतना दूर है, पैदल हुआँ तक जाए पइबो? अब भाई चलही के परी, जब मजबूरी है तब। अब गड़िया तो बनवावत काहे नाहीं हौ? अरे यार, जब पैसा होई तब तो बनवइबे गड़िया। तू अकतान नहीं कि हमें नैहर चले के, तब पैदल चलो, लई चलित है। अब तोहरे जिद के आगे हम नाहीं टिक पाएन भाई। यह जंगलवा जंगल लइके चलत हो कि ताकि टैक्सी उक्सी ना मिले। शॉर्टकट रस्ता चलित है, अब्बे टैक्सी करब तो पैसा लागी, दुनिया भर पैसा नाहीं है हमरे लगे। तू कितना कंजूस हो। अरे यार, कंजूसी केका खरती करित है, बताओ हम्मे? लड़कन बच्चे खरती करित है भाई। तो हम्मे घरतैया लाद लियो। तुका घरतैया कैसे लाद लियो दादा? मने अब चूटी और हाथी में यहाँ अंतरे नाहीं है, अब्बे दबाई जाब हम। अच्छा, हम हाथी हुए या तू चूटी हुआ? अब जौने समझ लियो, तुमका नाहीं कहेन ना भाई, दूसर चीज हम कहेन ना। दूसर चीज ना, हमें बैठाई लो तब लइके चलो। बैठाई ली? हाँ। कहाँ बैठाई ली? यही कन्हो बैठाओ। अरे बाप, मने कन्हो बैठाई लेब तो हम जिंदा रहबे, खतम होइ जाब? तब पैसवो ना तोका फूँके कहा, ना कुछु करे कहा, तब का ऐसे होइ जाई? और हमरे नैहरवा वाले का कहिहैं कि पैदल लइके आइन है। चाहे जवन कहा है, जब तू मानत नाहीं हो, तब जब पैदल चलबो ना, गोड़ हाथ पिराई, तब समझ में आई कि नैहरे कौन मेर जावा जाता है। आओ, चलो पैदल।